जानता है लक्ष्मण? हाँ भैया। अपने सबके होइ गया है इतना दिन, अपन सब धनुष टूट गया है। हाँ। बनत ना यार धनुष। बनौबे तब बने कि अपने आप बन जाए उ? अरे तो राजू, दिन भर दिहाड़ी खटाई चला जाए तो कहाँ से हम बनाई पाउब? तू घरे रहता तो बनाई ना पाउते। कुल्हरी ना धरे यहाँ, जाई बनाई देई हम। कुल्हरी काम ना आई भैया। तो कैसा काम है? हम बतावत है। बतावा। जौन जौन मंगावत है, जा लइया आओ, बनाई ले जाई। ना जंगल में रही थी, शेर बाघ आ जइहैं, एक आध दिन खाए नहीं है दोनों जने की। सही कहा था, हाँ। बताओ फिर का लावे के है? बांस जानत है ना? हाँ। बांस के कैनी इतनी बड़ी बड़ी ले आवा। हाँ। और इन कपड़ा लपेट के ओका बनाई दी धनुष। तो बतावा। हाँ। कैनिया हम अपने हथवा लाए काटब कि दतवा लाए काटब? अरे राजू, ओका सब छोड़ दो, ओका हम आपन बनाउब ना। हाँ, तू जा लेके आओ बस। अरे भैया, एकदम चूतिया यहाँ का। यार, हम चूतिया, तू ऐसे बतलात है बड़ा भाई से? भैया, तू ही बताओ, तू खुद समझ, हम कैनिया कैसा लाए तोड़ब हम? अरे कैनिया यार राजू, झुरान फुरान गिरी हो जा, तू लेके आवा, हम बनाई देते हैं। जा। फिर वही बात। जा तू लेके आवा, हम बतावत है, जा, जा। ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा लेके आवा। ले आवे तो हम इसे बांस में फंसाए के बनाई दे भाई। बतावला, हमरे भैया एकदम चूतिए चूतिए रह गए। अब बांस कैनी का यहाँ काटे के, केथा लाए काटब, हाथे लाए, दांते लाए। समझाओ दे, समझत ना है। चलता यूं हेरब, अगर मिल जाए गिरी फरी लग जाए, ना न लग जाए भाई। ये तोड़ लेता है छिनारी के। हाँ, टूटी है। दूर कह रहे हैं, एक काम करी, तोड़ ले। लेके चली। इतना देर होइ गया है ना, यह है, आवत है ना भाई। एला भैया। अरे राजू, यह एकदम पगला ही पातर के ऐसे तोड़ब, ऐसे या रस्सी इसी बंधे है, टूट गया। क्यों रे? यार, ऐसे यहाँ, या, टूट गया था। कौन कहा झुरान लेके आया? अरे, तो झुरान लेके आया है, झुरान ना, इसके बड़ी ला होता है, ऐसे लगता है। ई हरियर है, देखा, ई टूटबे न करे। हरियर बांस कहीं रहे, तब ना टूटे। तब फरुआ कुदाल कहाँ हेरे जाए, ओ साला कटबे? कुल्हरी ना आई है, जंगल में मिलबो न करे। अब हम ना आए, जैसे मर्जी वैसन करा। चला जाए हुआँ मंगलौरा सूरज मिस्त्री के लिए बनवाई ले क्या एक कुल्हरी? कुल्हरी? हाँ। हाँ, बनाई देई हैं। बनाई देई हैं? हाँ। कै बजत है? जौन बजत होए, देखे पड़े फिर। देखे पड़े? हाँ। मोबाइल में ले हो बा, अब जाबे घरे घड़ी देखे। और का? इहे लेके लपेट होए, हम का बताई। एक काम करी, हनुमान बुलाई। बुलावा। हाँ? हाँ। कैसे बुलाओगे, मोबाइल ले ली ना भैया? मोबाइल ना ले, मोबाइल कामो ना है। यही से दुई दा हनुमान, हनुमान बुलाओ, उनका खुदे सुनाई जाए। बुलावा। हनुमान! ए हनुमान! हनुमान! सुन लेंगे भैया, ऐसे बुलावत है। अरे राजू, हमार 20 साल की एक्सपीरियंस है। जब मोबाइल में रिचार्ज ना रहत ना हमरे, हाँ। तो ऐसे कह बुलाए ले थी। अच्छा। अब आए जहाँ उन्हें तुरंते भागत किए हैं। फिर आवे तो फिर तू और हनुमान जा तोड़ के लावा, हम बैठे रहबे यहीं। रुका रहा, हम हनुमान का अकेले भेजे, चिंता जिन करा, हम जाब काटा फाटम ना जाए पाऊ। सही कहा था। ज्यादा ज्यादा 5 मिनट में आई है, देखे आओ तुरंत ही। आवे दे। हनुमान! ए हनुमान! हनुमान! अरे, ई तो जैसे प्रभु के बजिए लागत है। बुलावत है का? चला असली, पता नहीं कहीं बुलावत है। अरे भाई। का बताई, ये जिंदगी है, नमक मरचा खाए के पड़त है, सोच ला। ना पैसा कौड़ी जेबी में एक रुपया ना यार, बतावा का खाई, ये सब खाई, यही नमक वही मरचा खाई का जीवन बीतत है। का बताई, चली कतौ देखी शिकार उकार करी क्या? लागत बा एका खाए पेट भरे ना, बवासीर होइ गया त अलग भवाए छिने। का बताई? धरा एका, चली शिकार उकार कतौ करी, ओकरे बाद तब बताई। का भैया? आ? आए नाई हनुमान? आवत होइहैं, कतौ होइहैं, अंते आवाज उनके लगे तो पहुँच गए हुए। पहुँच गए हुए? और का? या, आ गए। का हनुमान? प्रभु? हाँ, ठीक है। बैगन। बुलाए अच्छे काम रहा है। का रहा प्रभु, बतावा? कहा ते हमारे सब धनुषिये टूट गई है। हाँ। आ कुल्हरी उल्हरी हियाँ है ना, यहाँ केथा लाए जाई तोरी कहनी फाइनी, सोच एक धनुष बनाई ले दो ठी। बनाइल प्रभु। तू पहले तो बतावा, आपन उ का कहते हैं ओका? गधवा? गधवा, हाँ, गधवा अपन वेल्डिंग में कराए कि नाहीं? वेल्डिंग में करा दिए रे सार, कहता है 50 रुपये लेबे। 50 लेइहैं? हाँ। चला तोका 50 रुपया हम दे देबे। हाँ, ठीक है। हमारे एक काम कर देते हैं। का? जाते बाँस के कैनी ले आउते दो चार ठी। लेकिन जाब, एक जने के चले के पड़े मेरे साथे। बिल्कुल, लक्ष्मण के लिया जाए। लक्ष्मण, चला हमारे साथे। देखा भैया, बताई साफ बात, हम जाबो ना, भैया के लिया जा हमरे। अरे चला, हम चलाते हैं, मैं कहा हुआ है, आवा चला, कैनी तोड़ का होता है। हाँ। आवा चली, चला, चला, आवा। गए दोनों जने, अब पता लगे उन्हों सबके, जाए।